लाल होइहैं के दीपक भवनवा के भाग जागल हो। आओ, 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 बैठो, आओ, आओ। का होइगा रहा कलिहा, का होइगा रहा? काहे के झगड़ा बवाल मचा रहा तोरे घरे? हम सुनेन मतलब कलिहा अइबे रहन, लेकिन आइन नाई। का होइगा रहा? अरे का होइगा रहा? काल नाई जाने। तनी तनी बाती में ऐसे झगड़ा होइ जात। सबेरे उठन, चाय बनावा, चाय बनावा, लड़कन का नहवावा धोवावा, कपड़ा पहिरावा। ओके बाद में यहाँ चाय पानी सब करके कराए के बाद में वो चला गया मूंजा काटे, अपना मूंजा काटे चला गया। तो हूँ लगाई लीन मोबाइल, तब थोड़ा पैसे वठक, तब थोड़ा पठक गया। तो बस वही कच्चे जौन है। जब आए मुंजवा काटे तो पियासा रहे, पियासा रहे तो पानी मांगिन हमसे। तब आँख लाग गए। तो वह एक जबानी में नाई सुने, वही कच्चे आए उतली बुतली मारी गरियावे लाग, गरियावे लाग गया। तो हमहूँ वही बोल बैठन तनी तनी में, वही में ज्यादा, वही में ज्यादा होइगा बहिनी, वही में ज्यादा। और जानता है घर घर के लीला या, घर घर के लीला मर्दे जौन मेहरुअन का लाते क पैका समझत, लाते क पैका समझत। गलत कहित होई तो तुहिन बताओ। तू गलत ही नाई कहत, तू गलत ही नाई कहत। ऐसे हमरे हियाँ, ऐसे हमरे हियाँ हाल है। ऐसे वही रोज जौन है, ऐसे लप्पू के पापा हमहू से बाझ गया रहा, ऐसे बाझ गया रहा हमहू से नहीं। बहुत उल्टा सीध कही। घर घर का यह लीला, घर घर का यह लीला, कोनो तुहरे हियाँ नाई। और अब ये मर्दे कमात कहाँ है, तो हमें सबका जौन है जोड़ते ही नहीं, जोड़ते ही नहीं है तनिक। ई नाई जानत कि घर इन्हीं बल पर चल, ई नाई जानत। जब हका जानत होती तो ई में न बतवाती। कम खइयस रहत है हमें तुहें, कपड़ा लत्ता धो, खायक बनाओ, घर मा बहारना न डारो तो नाई परैया। अरे बहिनी पूछो ना। हम कहि रही हम तनिको दबिया नाई कि हमसे जो बचबो तो हमहू चली जाब नइहरे, चली जाब नइहरे। और अपने बूते जब सकिहो खइहो तो तुहूँ पता लाग। जब ये हका कहन तब जबान बंद भा। अच्छा, ई सब छोड़ो, अब ई सब छोड़ो, बताओ, ई बताओ, तोरे भइवा के बियाह तय होए वाला रहा, का भा? हाँ, तोरे भइवा के, मझिल के, हाँ। कहाँ से? कहाँ से आई हैं? अच्छा, रामधारी पुरवा से। तो का भा? सही बात है। बिहावा कवैया रहे, लेकिन तो बप्पा हमार कहिन, बप्पा हमार कहिन ना कि देखो भइया, इहो तो 100-50 मनई हमरे द्वारे रही हैं, 100-50 मनई हमरे द्वारे रही हैं, और नाता समूंदा नहीं है। तो वह कहिन, कहिन कि देखो, इहो सबका तो 100-100, 50 रुपया सबका देक परी। 10 ठो हमार नात बात रही हैं, 10 ठो हमरे मौजा जमारी के हित नात रही, तो 100-50 उनका देक परी। तो ई बतिया उनका नीक नाई लाग। वही सोचत रहे हम आई ऐसा चार जने, अब ऐसे आई ते तुकार कही के अपन जौन दे लिए गए हैं, वह दे के बस चला दे। यही से नी बप्पा हमार कहिन, कहिन कि नहीं, ई ना होई पाई, ई ना होई पाई। हम नादक तेरे झांपा नाई हन, तो चार ठो मनई हमरे, चार ठो मनई हमरे, तो उनका जब तू द्याहव ना, 100-50 द्याहव ना, नहीं तो गलत कहिन, गलत कहिन बहिनी। अब नात रिश्तेदार इहे 100-50 रुपया उनके हाथे अब ना धरबो, तो ई मेर कौन मेर तय कैले? अब के जुग जमाना वो पहले वाला नाई है, गलत कही, पहले वाला नाई है जुग जमाना, पुरान रीति रिवाज से चलत रहे। तब यही से नी जवाब दे दिन, कहें रहे जो हम सब करबे न करब। कोई दूसर आई। अब सही बात है, चार ठो नात बात जो हैं, चार ठो नात बात जो हैं, जे आवे ते सबका 100-50 रुपया दे, चार ठो इतना, और नादर के तो हमार मुंडा ना है, चलत फिरत है चारी ओर। गलत कहित है तो बताओ। ठीक किहिन दीदिया, ठीक किहिन, जवाब दे दिहिन, ठीक किहिन। ई कौनो बात ना होए कि आवे 100-50 रुपया सबका नहीं दे, चार ठो गाँव के मेहरुए ही, चार ठो गाँव मेहरुए ही, तो उनका 2 रुपया न दे, हाथ धरे तो मुही मुहा होए लागत है, चार जनवा मुही मुहा होए लागत है। गलत है। ठीक। तो बहिनी, तुहूँ जौन है, बुरवा धोए के डाय वाय देई, मैं अब्बे अइहें, खइहें सोई, अब्बे अइहें, खइहें सोई फिर। हाँ।